बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का बा अम्मा? अरे दुलहिन, हियाँ आवा तंची। का बा अम्मा, गोड़ वोड़ पिरात है का? गोड़ वोड़ नाय पिरात है, एक ठो जरूरी काम है तुमसे, बैठा। ए दादा, आज कवन काम है हमरे बूढ़ा से, यस बैठावत है, आज तक यस तो कभो नाय कहिन। कवन जरूरी काम पड़ गए बा दादा? कहूँ रुपया पैसा वाली तो बात नाय है। घुसुर भुसुर धरियन न करो, सुनो हमार बात। नहीं अम्मा, घुसुर भुसुर नाय करते, का बतावा कवन काम है? देखा, काल करे रहिन तोहार मामा फोन सझैया, त बतियानेन ओतियानेन, त मामा तोहार हईन नाय, गए हैं कौनो काम से बहिरे, खेते बारी के मामला में कौनो पटीदारन से बातचीत होई बा, त वही खातिर चला गए हैं बहिरे। त भौजी हमार हईन अकेल घरे, त करवा चौथियो नकचात है, त कहिन बहिनी हो चली आवा घरा तंची एक आध दुइ दिन तक, तब तक तोहार भैया चला अइहैं, तब आपन चली जाऊ। और जनते यहाँ भाई पटीदार के मामला है, अब अकेल घरे पर जाई थी, कौनो बातचीत हुए तो नहीं ठीक है। तो यही खातिर हम सोचत हई कि चली जाई हम तोहरे मामा के यहाँ, दुइ चार दिन बाद आउब, करवा चौथ ले आई जाबे, तब तक आपन सर सामान जुहाए रहू। अब आई गए तो ठीक है, आ नाहीं तो केहू कह के हमरे दुनो बिटियन खिया पहुँचाए दिहु सर सामान। ई बात यह है अम्मा, हम सोची कवन बात यह है, हम तो सोची कुछ करवा चौथी अब दवाइयाँ ववाइयाँ है। का लेबू मोटकनौ, का लेबू? कुल सर सामान तो तोहरे पास हइये है। हमरे बिटिन का एक ठी अबकी बार उहे बनवाए है गले मई के हार, उहे दे दिहो उठाए के, और चाभी दे के जात ही तुहका। और कौनो चीज यहर वहर नाई हुए के चाही, बताए दीत है। अरे बाप रे, अरे बाप रे बाप, बूढ़ा अपने तिजोरिया के चाबिया दे देइहैं, तब तो काम बन जाए। कौन चाभी अम्मा? पेटिया का? हतार काटा नहीं के, पेटिया के कौन जरूरत है तुका चाभी के? पेटिया का करबू चाभी? चाभी घरे के दे के जात है, पेटिया के चाभी ना दे के जात है। लुटावे के ताईं तुका दे दी पेटिया के चाभी? ध्यान से सुन लियो, बिटियन के घरे हमरे त्योहारी पहुँच जाए के चाही। तुहूँ के बताए दीत है, और उनके दोनों पुरखिनन का बताए दिहो। अबहीं है नाय, गए हैं गोबर पाथे दोनों जनी, और हम जात है। हमरे ना रहे पर तीनों जनी कचकच कचकच ना करत जाऊ। हाँ, पटीदारन में हँसी खसारत हुए के नाय चाही। तीनों जनी मिलके रहत जाऊ, न तू उनके न मैं तोहार। अरे ठीक है अम्मा, ठीक है। ए भैया छुट्टन, छुट्टन। हाँ माई, चल तैयार होइ गए हई हम। गड़िया बहरवा बा, सड़किया पे खड़ी करे हई, आओ चल। बैगिया उगिया लिया भैया? बैगिया उगिया ले लिए हई माई, सब बांध बांध लिए हई, बस तोका चले का है। और एक डब्बा अचरवा धइ लिए हई मामी के ताईं, मामी बड़ा नीक लागत अचरवा मोक तोरे हथवा के ना, तो एक डिब्बा बांध लिए हई उहो। अच्छा ठीक है बच्चा, ठीक है, चला। पुरखिन घरे के ध्यान रखे रहियो। भौजी, घर का ध्यान रखे रहो, उनके दोनों जनी के भरोसे रहियो ना घरे दुआरे ऊपर। ठीक है भैया, ठीक है, जात जाओ, जात जाओ, आराम से जाओ, अब फोन कर दो घरे पहुँच के मामी खिया। आज घर में नाचे मोर ता थैया थैया, खिले दिल के कलिया मोर ता थैया थैया, ता थैया थैया। आज घर में नाचे मोर ता थैया थैया, ता थैया थैया। खेत गइल बाबू, दुआर गइल माँ, खेत गइल बाबू, दुआर गइल माँ, अकेले हूँ घर मा तू आजा सजना, अकेले हूँ घर मा तू आजा बालमा। बड़ी खुश नजरिया आवत है बड़की जिज्जी, का बात है बड़की जिज्जी? का बाय दखिनैया? कहाँ गई अम्मा? अम्मा, झिनकू के बप्पा ना देखात है। अम्मा गईन मामा खिया, अब वहीं के लेके गईन तोहरे झिनकू के बप्पा। अइहैं, दुइ तीन दिन के बादे अइहैं। ई का कहत हो बड़की जिज्जी, एक्को आखर अम्मा बतइबो नाय करिन, इनके बप्पो ना एक्को आखर बताइन, चला गइन। काहे, बताए देतिन तो गठरी मठरी बांध देतू का? अरे नाही बड़की जिज्जी, हमरे कहे के मतलब ई नाय रहा है, अपन आदमी हुए एक्को आखर बतइबो नाय करिन। जब तै जानत हइस दखिनैया कि ये घरे का आदमी जवन सास कहथिन उहे हुअत है, उहे करथिन, उनके आगे मेहरारून के नाय सुनतिन, तो का करे तै हमसे खोदम पेचा लगाए है? हाँ जिज्जी, खैर इहो बतिया सही कहत हो। का बनाई बनाई जिज्जी, गोबर ओबर पाथ के तो चली आयो। का बनैबू का? बनाए लियो, पूड़ी बनाए लियो, पनीर के सब्जी बनाए लियो और चावल वावल बनाए लियो। दाल तो खाए के मन नाहीं करत है। बूढ़ा हइये नाहीं है बड़की जिज्जी, का पूड़ी बनाई? हाँ, बूढ़ा नाहीं है तो खा ना तू, हवा पी के जी लियो, रह दियो, अब हम बनाए के खाए लेबे। ए नाही बड़की जिज्जी, ऐसन कौनो बात नाहीं है। हमरे कहे के मतलब रहा कि झिनकू के बप्पा नाहीं है। काहे, तोहरे झिनकू के बप्पा मामी खिया खाए के ना पइहें का? सही बात ई है कि झिनकू के बप्पा नाहीं है के मारा तू ना बनैबू पूड़ी उड़ी। अरे हुआँ मामी पूड़ी तरकारी सब बनाए हुइहैं। सही कहत हऊ जिज्जी। ए, उ अपने सवन खान बूढ़ा क भौजाई नाहीं है, बूढ़ा क ताईं जीव दियथिन जीव, इहे जान लियो। अब बूढ़ा पहुँची हुइहैं ना, तबे उनके ताईं मेवा मिश्री के पानी दाना आइ गए होए। ऊपर से अब्बे इतनी टाइम पूड़ी सोहारी हलुआ नुकती सब बनइहैं उनके भौजी। जै दिन रहिहैं तै दिन नया नया पकवान बनाए खवइहैं। सही कहत हऊ जिज्जी। सही न कहत हई त का झूठे कहत हई? जाए बनाओ और लेके आओ खाई, भूख लागा है अब। अच्छा ठीक है जिज्जी, फिर जाई थी बनाई थी। सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में होय साँय साँय, होय साँय साँय भौजी कोठरिया में, होय साँय साँय भौजी कोठरिया में। कोठरिया के नउवे सुनते तो हमरे कुछ याद आइ गवा। चली चल के देखी बूढ़ा हमार का धरे उठाए हैं अपने कोठरिया मा। हमेशा तलवा मारे रहतिन, चाभी नाय देतिन। कहीं तुमका चाभी घरे के दई के जात हई। आ ई भुलाए गइन कि घरे के चाभिन मा उनके कोठरी के चाभी बाय। अब सब चाभी लाग गए हमरे हाथे। अब चलत हई देखब, दखिनैया बिजी होइ गए बाटे खाना बनावे मा, आ ललकी गए बाटे धाने खेते में खेत देखे। पाक बा धनवा कि नाय, अबहिन ओनहु अइहैं डड़वा पर से दियर मा, तब तक चल के देखी का माहौल है। जवन हरदम हमार बूढ़ा अपन कोठरी लॉक करे रहत ही। देखो बहिनी लोग, ई हमार बूढ़ा अपने ताईं एक्स्ट्रा कोठरी बनवाए हैं। यम्मा हरदम ताला लाग रहत है, एका खोलतिन नाई। जब बिटिया आ जइहैं तब अपने दुइनो बिटियन के लइके यही में घुसरी रहिहैं। आज चलत हई, चल के देखी त कोठरी का राज का बा। देर हुई आने में तुझको, शुक्र है फिर भी आए तो। देर हुई आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। अरे बाप रे बाप, इतना आनंद आवत बा ई सब कपड़ा पहिन के। इतना ब्यूटीफुल लागत हई हम, इतना ब्यूटीफुल लागत हई कि एकदम पूछो ना। इहे मन कहत बा जैसे हम तो लागत हई एकदम सोन परी, सोन परी लागत हई, परियन के रानी लागत हई। अरे बाप रे बाप, यही के मारत हमार बुढ़िया ई घरा खोलत नाय रही है। हमका का पता यह कमरा का, यह कोठरी का ई राज बा। इतना पैसा तो, इतना हीरा मोती, इतना जवाहर जायदाद तो बड़े बड़े घरे ना होए। दादा, ई लइके आइस कहाँ हमार बुढ़िया इतना? तिनचो घमंड नाई, तिनचो अहंकार नाई, कौनो चीज के नाई, आखिर चोराए चोराए कहाँ से लइके आए बाटी, कहाँ धरे हैं ई सब? कौनो बात नाई आए, मरे के बाद तो हमरे सबन के हाथे में आए ई सब, लेकिन कौनो भरोसा नाई है, बिटियन का दई सकत हिन। ई शौक सिंगार आपन बुताई के, एकरी बाद जतना लई जाए पाई पहले अपने कोठरी में धइली, इतने में जान थोड़ी ना पइहैं कतना सामान निकरा है केतना नाई। तबे हम कही हमार नंदिये आवत ही एक बियग लइके, जात ही चार बियग लइके। इहे कुल माजरवा है, और कौनो माजरा नाय है। कितनी हसरतें हैं हमें तुम्हें चुराने के लिए, कितनी हसरतें हैं हमें तुम्हें चुराने के लिए, अपने कमरे में ले जाने के लिए, अपने गहना बनवाने के लिए, कितनी हसरत है हमें तुम्हें चुराने के लिए, कितनी हसरत है हमें तुम्हें चुराने के लिए। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे बाप रे बाप, ई तो जवन आफत आवत बाटे। जल्दी जल्दी उतारी अपन कपड़ा पहिनी, आ जल्दी जल्दी कुछ गठरी मठरी बना के लेके भाग जाई, लेके जाई अपने कमरा में धइली चुप्पे से। कहाँ हऊ बड़की जिज्जी, नाय देखात हऊ? आज जरा जरा बूढ़ा अपन कमरा खोल के चली गए हैं। अरे बाप रे बाप, गए भैंस पानी में। अरे बाप रे बाप, ई का बड़की जिज्जी? चुप रहो भतार काटी दखिनैया, चुप रहो। अरे बड़की जिज्जी, तू तो जैसे ही सोन परी लागत यहाँ। ए भतार काटव नहीं के, तू हमका बाद में देखो, पहिले जवन लई जाए पावा लइके चलो, अपने अपने कोठरी में धई लिया जाए, ई मौका मिली ना दोबारा। आ चाभी वहीं लई जाए के अलमारी में टांग दिया जाए। अगर बूढ़ा कौनो बात पूछिहैं तो कह दिया रात के सोवत रहन, हमका नहीं पता है। और जितना लई जाए पाओ लई जाए लियो, चलो। बड़की जिज्जी, ललका जिज्जी बहरवा बैठी हैं। काम कर, एक काम कर, तै अपने अचरा में बांध आ लइके चल। केहू अगर पूछी ललकी, कह दीस दाना आए, दाना आए मांग के लइके आती भुजैन काकी खिया से। अब हम एका चंचन कइके आई थी उतार उतार के। ए बड़की जिज्जी, हमरे ई ना समझ में आवत है, कौनो जन्म में अपने बूढ़ा सोन परी वरी रही हैं, ई जवन इतना मॉडलदार कपड़ा धरे हैं सोने के, कि कौनो इच्छाधारी नागिन वागिन हुआ उनके लगे मड़ी वड़ी है, ये इतना गहना गुरिया सोना रुपया पैसा कुल गांज के एकदम अपने ये कोठरिया में दबाए हैं। बाद में पूछू माई, एका सब बाद में पता करा जाई। बड़की जिज्जी, हमका तो लागत है बूढ़ा के रखवाली करे के पड़े, रखवाली करे के पड़े। बड़की जिज्जी, कहूँ रतिया में रूप ऊप तो ना बदलती नागिन वागिन के। आय बड़की जिज्जी? हमार माई, भतार काटा नहीं के हो रंडियाऊ, पहिले जवन कहत ही वका करा भौजी। अगर आइ गए कौनो वरिया से दखिनहिया, तो इहे जान ले ओकरे बर्दाश्त ना होए, जरूर ओकरे पेटे बात पचत ना, बुढ़िया से बताइ दे ना तो बुढ़िया अपने सोन का मारि डारे यहीं, यहीं गहना के साथे अपने सोन का दफन कइ दे, दफन। हाँ बड़की जिज्जी, सही कहत हो बड़की जिज्जी, लेके आवा चली। चला चला जल्दी बड़की जिज्जी, कब्बो चराइत लुकाइत त नाहीं कुछ, लेकिन आज जब सामने देखात है बड़की जिज्जी, एक एक गहना गुरिया के ताईं बूढ़ा मोहताज करे हैं अपने सोन का। ना हाथे में चूड़ी, ना गटई में मंगलसूत्र, ना बिदिया, ना कुछ, सब का सब बूढ़ा धराइल ही बियाहे के बाद, एक चीज ना दिए हैं पहिने का। आज सगरा सूत समेत बराबर कइ दी जाए। जल्दी कर, जल्दी कर दखिनही, जल्दी कर। पंचा लोग, पंचा लोग, आप सब माफ करत जइहें, लेकिन का करी,